और मारेंगे। जात बाड़ू संगे लेके सहेली, ओए होए, कहाँ जात बाड़ू संगे लेके सहेली, चिखा दा ना हो अपन मीठा के भेली, चिखा। तो कब रे? अरे दोस्त, जब तू चिखा दा न हो अपन मीठा के भेली गनवा गावत रहा ना, तबे न पहुँचली। तुम्हार गाना सुन कर, हाँ? अरे दोस्त, काहे, बहुत खुशी बात, आज गाना वाना मुँह से निकलत है। यार, बात ऐसन बा। कवन बात बा? कि ते सुनबे ना, ते तेहू खुश हो जइबे। सुना, सुना। बाबू देख, हमारे पास आज इतना को धमाका बा, पहले धमाका कौन करी? जवन सबसे छोटा हो। अरे साला, सबसे पहले तो सबसे बड़का धमाका सुनाओ तनी। सबसे बड़का धमाका ई बा कि जौन लड़की के पीछे हम दिन दोपहर रात सुबेर संझा सुबेर रात अन्हियार सुबेर दोपहर ना देखत रहनी है, पढ़े जाए के बहाने ओकर पीछे घूमत रहनी है। उ तो हवे है। आज भगवान हमारे पर मेहरबान हो गइले और ओकर का हमारा झोली में डाल देले। अरे देखाओ दोस्त, हम सारा नइखे। अभी देहले नइखे, अभी खाली नंबर मिलल बा। अच्छा, नंबरवा बात करने वाला नंबर बा। नंबर, सेटिंग वेटिंग। सेटिंग। हाँ, डेटिंग वेटिंग हो गया। उसके बाद तुमको इससे बड़ा धमाका सुनाते हैं। हो जौन छड़िया देखत रहा ना? देखत रही। देखा, देखा ध्यान से। ध्यान से देखत रही। देखत रहा। देखत रही। कि का बा? बकरी। बकरी देखात और कुछ ओकरा ना देखाता? पेटगुआ देखात बाटे, फूली बा। दिमाग बाहर है रे। दिमाग है तो। अरहर में पढ़ाई करे जात रही। अरे, अररिया इंटर कॉलेज। अरे, रेडी ग्यारहपुर पट्टी। रेडी ग्यारहपुर। दोस्त, और सुन। नमक ना मो जानता है। सुन, जौन छड़िया है ना, कोरावती है। कोरावती है। हाँ, जब कोरावती बच्चो दे। बच्चो दे। अच्छा, बच्चवा दे, दूधो दे। दूधो दे। आ दूधवा दे, दूधो जाए डेयरी पे। डेयरी पे। हाँ, अब जो डेयरी जाए, पैसा मिले। पैसा मिले। बच्चो बाढ़े, तो वो भी चाहे, वो पैसे दे। बच्चो बाढ़े, पैसे मिले। अब इतना पैसा हो जाए। इतना पैसा हो जाए। पैसा हो जाए यार। बहुत पैसा। तब ओका बेच कुल भैंस लेबे की। भैंस लेबा। भैंस कोराए। का होए फिर? पागलू, भैंस कोराए। उहो बच्चा दे, उ ज्यादा दूध दे, 4-5 लीटर दे। हाँ, इतना उहो डेयरी पे जाए ना, और जब डेयरी पे जाए तो वो पैसा मिले, भैंसी के बच्चा जो रहे, वो दूध दे, वो बच्चा दे, वो पैसा, ढेर पैसा हो जाए। आ, दे दिमाग। सुन, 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 ये करो ज्यादा खुशी की बात आप बता, जब ढेर सारा भैंस हो जाए हमारे पास, ढेर सारा पैसा हो जाए, तब एगो महल बनवाएंगे, एक तल्ला पहले बनवाओ, फिर एगो भैंस और बच्चा दे दू तल्ला। अरे, दूगो तल्ला। हाँ, जब एगो और दे तीन तल्ला। तीन तल्ला, तब तो दोस्त एसी वाली रूम बनवाओगे। हाँ, लेकिन तुम्हारे लिए पंखा वाला रहेगा, हमारे लिए एसी वाला। ए, दोस्ती में यही बात। वैसे मेरे साथ तुम रहते हो यार, तुम भी रह लेना, लेकिन उससे भी बड़ा बात देखो, आजकल की जमाना ऐसा बदल गया है कि आजकल के गांव के लोग जो है ना, प्रधानी वैसे 2020 में आने वाला है। तो पता है। लोग तुमको पता है किस पे मरते हैं? पौआ। ओके पार्टनर, तुम जौन पनिया में रहत ना इतने बड़ी बड़ी। हाँ। मछरिया। ई बात उसी एकदम। पे। एगो पौआ, एगो मछरी। मछरी। आ टिकट हमार एकदम फुल। अरे हम बन गनी प्रधान जी। आ जब प्रधान जी बन गनी तब एक बार तो खूब गांव के विकास करेंगे। खूब विकास करेंगे। पहले साल विकास करेंगे, बाबू के बाद लूटेंगे। धीरे धीरे सदस्य पंच, जिला पंचायती लड़ेंगे। अरे वो भी जीतेंगे। वाह दोस्त। हाँ, दिमाग सोचो, दिमाग पहले। सोच रहे। उसके बाद हम बनेंगे वो विधायक। विधायक। हाँ, फिर विधायक के बाद बनेंगे सीएम। सीएम। हाँ, मुख्यमंत्री जिसको बोलते हैं, तुमको, तुम, उसके बाद बनेंगे हम प्रधानमंत्री। बस, ससुर घेवड़ा बनोगे प्रधानमंत्री। यानी कि कई जने बकरी बचरावत हैं, सपन बाटे प्रधानमंत्री बने के। बस। सुन, अगर एक चाय बेचे वाला प्रधानमंत्री बन सकत है, तो हम छेड़ी बेचे वाला ना बन सकी? अरे दोस्त, वाह। दिमाग। दिमाग। सामा सोच के बोला कर। इतना ढेर सारा खुशी बा, तू पूछे तारे काहे खुशी बानी? आखिर तेरी सोच। अब तो दोस्त पार्टी मिल देबे करबा। पार्टी? हाँ। कैसन पार्टी? अरे इतना प्रधानमंत्री, हाँ। ग्राम प्रधान, हाँ। जिला पंचायत, हाँ। ओकरे बाद जौन भैंसी वैसी है, छेड़ी उड़ी खरीदे। हाँ। और लड़की इतना मरबो तो देबा। अरे, तो सही कहते हैं। तो के पार्टी लेके बने। ते का चीज लेबे? कौनो चीज। बकरा। अगर तो कुछ खिया पिया दी तो? समोसा वमोसा? ना। हाँ? बकरा हमें चाहिए। हम तो सोचे 10-5 सलाड जाए, साला महंगा खर्चा कराएगा। आगे बोलो। बकरा एक दिखा दे जौन घर बा। बकरी, सारे बाबूजी सुने, हमारे के काट के। तू चल बहकाए रहा अपने बाबूजी के, हम आदत बहुत पुरान बाटे, उठा के वहाँ पर ले जाएंगे। दिमाग तोरो तगड़ा चलेला। तगड़ा चलेला। ओके, चल। तो आर्या इंटर कॉलेज में पढ़ल बानी। चल, चल, चल। चलो। बाबूजी। चल, तो बकरा दिखा देता नहीं, उहे वाला लिए, लेके चल जाई बाबा जी। ई वाला? हाँ, उहे वाला, बाबा जी से, बाबा जी, बाबा जी। बाबूजी, ये कुल जंगलवा में बहुत हवे। हाँ, जो आ गए। हाँ, बाबूजी, हाँ, बाबूजी, हम आवतन, बाबूजी, बाबूजी, आवतन।